आज हमर ननदी बेचित है, केहू लई जाओ, 100 के लई जाओ चाहे 25 के लई जाओ। अरे मोर मना भरि गए, फ्री में केहू लई जाओ, आज मोरा ननदी बिकाऊ, केहू लई जाओ। कैसन लाग हो ननदियो? आ का दखिनहा भाभी, हर घड़ी मजाक करे लागलू, नाई नीक लागत। हाँ, लागत है कचाई गहू अपने नंदी से तू। अरे हमारा बहिनी दादा, टाइम टाइम से महतारी बाप नंदिन का बियाह गौन कई के उन्हें अपने घरे पठाई दिया तो काहे भौजाई लोग कचा? मजाक करत रहन बहिनी ना। और का दादा, तुहसे कचा वचा के नाई गायन है। अरे भौजी, तू बहुत दूर का चली हो, एक तीर से दुई निशाना साधैलू दुई। मजाक मजाक मा गाय के सुनाई देत हो, बतियो दोरी देत हो। अच्छा बताओ बहिनी, होई गा? सीसा उसा लइका बैठल है नाई हो, बढ़िया बांध दिहन है जैसे दुई चोटिया बांधैलू तू। खूब बढ़िया रबड़वा लगा कसियो दिहन, कहलू कस के बांधो। ऊ रहे दो, हिसाबन चोटिए से हमें लाग जात है कि हाँ बढ़िया बांधा है। वहीं कनवे के दंता के जुरते रबड़वा लगाए उठत है, चाहे जे लगाए दे तो हम जान जाइत है कि हाँ नीक बांधा है। कहो तो बहिनी, कपारो तेलवा धइ के कच्चे कच्चे ठोंक दी। अनिहाई थू भौजी, अभी है तो तेल तुहसे छोरे ना, पकड़ तेलवाए दे तू, तू बेर महियस लागे लागित। इतना थोड़ा तेल लगावा जात है कि माथे तक चुआए। देखियो, सुनो सब है। अरे दादा, जहर के पेड़ हुए है, जेकरे नाई नंदी संदी ही तेही नीक है। बेच थोए काओ तो नंदियों की सेवा करो। का हो भौजी, कुछ बरबरानी हो का? अरे नाई बहिनी हो, देखो तुहा का सुनाई गए। बरबरानन अनबरानन कुछ नाई है। ई का होत हो? ई तेलवे मालिश होई कि और कोनो काम होई? अरे बड़की भौजी, तुही तो हेरत रहन ददई कि तू इतना बढ़िया तेल लगा लगा मूड़े में खुटुक्की मारे लुई कि काव बताई। जब तू नाई मिली हुए रे, तब हम छोटकी भौजी का सहारा लियक परा। हवे जुल्फाहा पतरका भौजी, कानी कहाँ ही मझिलको, वनहु नाई देखाए परी। अरे वो तो जौन मंगिया मंगिया तेल लगावे नी कि मने काव कहा है, हर महीनवे में अगर उनके घर तक के तेल मालिश कई दे मूड़े में, तो दुई अंगुर बार बाढ़ है। एकर मतलब बहिनी, हमा सबसे अनाड़ी हम एक जानी तू। कहो नंदियो। अरे नाही भौजी, इतना अनड़ियो नाई हियो। हाँ, अगर कह देबा कि हाँ हयो, तो बिहान का जो एनही मिली जाती तो एनहु नाई मिली है, ताई पर की मूड़े में तेल ठोंक दे। काकर बुराई करी, मुँह पर कह दे नीक है। जैसे कुछ बरबरानी हो बहिनी। नाही छोटकी भौजी, कुछ नाई बरबरानन है। अरे भाई, अब तेल वाल लगाए के बार बार बढ़ाओ हो नंदिया, ब्याह तय होए वाला है तहार। अरे ब्यूटी पार्लर वाली आई, जूड़ा उड़ा बांधी बढ़िया। अरे दादा रे दादा, उ चकरेट गोल कम हुआ रे, गजब ढैबू गजब। जा भौजी, एक एक बात कह के और शर्माए देत हूँ, हाँ। अरे कैसे जान पाए हो बड़की भौजी कि ब्याह गौन तय होत है, हेर जात है? यह लिया। अरे भीतरी मार दहेजरू जाना है। नंदियो को मन में मालपुआ पकात है, मन का लड्डू काटत ही, तब हिंट लिया चाहत ही हिंट। तुम्हें पता नहीं है? करिया दखिनहिया, ई खाली मिठवा मिठवा नंदियो के तेलवे लगावत रहे कि बतियो बताए? अरे नहीं जीजी, हम कुछ नहीं बतान बतान दादा, बतावे मौकवे नहीं मिला। यह सबान हो, वह सबान हो, कनवक बरोबर रहत है, केहू रबड़ लगाए देत है, तो हम जान जाइत है, हमार बरवा सेट से नीक का बान्हा बा। यह कुल का बोधन गावत रही नंदियो, तन्हे कब बताए देत? औ तौ के जीजी, मुड़वा मा जब तेलवा लगावे लागेन, मंगिया मंगिया, बस कटोरवे छोड़ी अपने आगे धइले। कहत ही, "दादा, तू तो यस तेलवा देबू कि काव कहे?" अरे दादा, जिद्दी तो हइये ही नंदियो, काव कहे खाए। अरे भौजी लोग, अब कहाँ के बात कहाँ लई आयो? वो तो पहले ही झोंक मा दखिनहा भौजी, जैसे लगावे चली तैसे हम छोड़ लिए रहन कटोरवा पहले वहाँ। वो बात छोड़ो, पहले ही बताओ कि मने सही भौजी हमार बियाह हुआ कहते हुआ था? के कहत रहा, अम्मा कहत रही का? अम्मा से सुनी हुआ है? तो काहे सुनते तू इतना जल्दी आई गई हो नंदियो? मनो लागत है बड़ा जल्दी है ना। भाई भौजी लोग, काहे काहे जब भौजाइन लगे बैठो तो जुरते हम मजाक शुरू कर देनी। अरे तनिक बताए दो, हमरो पूछे के फर्ज है कि नाई है? अब डायरेक्ट अम्मा से कैसे जाई पूछी? मने तोहरे लोग तो ऐसन बोलत कि जान पर कि तोहरे लोग का जब ब्याह तय होत रहा तब सीधा माई दादा चली गए रहे पूछे। भौजैया से सभे पूछत है। अब जेकरे भौजाई ही ते अपने भौजाइन से पूछ लेते, जेकरे नाई होई है ते लुआला खेलावे। ननदी के ब्याह कराई देव बूढ़ा, हाँ कराई देव बुढ़ऊ, नैहर में लागई नयन के जिया। अब यह मजाक क्यों गाना बहाना? हे ननदी हमार ही बड़ी ही चूल्हा छन, कुल भौजैयन का खूब सतावे, कुल भौजैयन का खूब सतावे। हे जइहैं तो ससुरिया घइहैं पिया, हाँ घइहैं पिया। नैहर का मन बढ़ई ना चली पिया। यह लिया, मार जाता हम ताना। हे देर तक भी नहीं टांगो घरे ये सूते, 12 बजे से पहले ना उठई, 12 बजे से पहले ना उठई। 4 बजे पछिलहर क ससुरा उठै का परी, हाँ उठै का परी। ओकरे बाद किचन मा खटाए क परी। ननदी के बियाह कराई देव बूढ़ा, हाँ कराई देव बुढ़ऊ। नैहर मा लागै ना यनके जिया। तोहरे लोग बड़ी गवैया बनत ही, हले हमसे सुनो। अरे भौजैया हमार ही बड़ी ही छुलाछन, सोचत ही नंदिया कब चली जाए, सोचत ही नंदिया कब चली जाए। जल्दी से नंदी घर खाली करे, हाँ खाली करे, मलगब्बा मारे भौजैया घरे। अरे दादा रे, जाओ ये तू हमार नंदियो दादा, तनिको पिछड़तिउ नाई चाहे जौन हुए। जीजी, अब बताओ, मने जोड़ के तोड़ दोहराए दिही गाय के। अच्छा, नाई बतैबू तोहरे लोग, नहीं? रहे दो, बताओ चाहे ना, हम जात है उठ के। अरे नाई बहनी, रुका, रुका, रुका। अरे कहूँ देखे ना, इंटर महिया कि बीए महिमा, बहनी महिमा कहित हो, इंटर महिया कि बीए महिमा, फिर महिमा कहि दिहन बहनी भुला, इंटर महिया कि बीए महिमा, फिर महिमा कहि दिहन भुला। भागो बड़की भौजी, तू तो जान परे जैसे कविता वविता हम सुनावत हियो, जान परे जैसे किताब पढ़त हियो, भुलाए गन, भुलाए गन। इंटर महिया कि बीए महिया, यस कहो ना। अरे तो बहनी कहा चाहित है तो इंटर महिया बीए महिमा निकरत है, तब का करी जब महिमा निकरत है? रहे दो, तू बतैबे ना करो। अरे तो सुनो, ई चाहे इंटर मा पढ़त हो चाहे बीए मा, ले यस कहित है। ऐसे मनो कोनो क्लास मा पढ़त है, बुढ़ऊ कहत रहे बूढ़ा से तो सुने ना, और कहत रहे लंबा लंबा बाटे गोरहर वरहर। फोटोइयो मनौला है। हे तो बड़की भौजी, ना होती तो चोरवा ओरवा देखौती हम्मे। या मोरी मैया, तना जल्दी आई गई कहो जीजी। अरे देखाई दे, देखाई दे बहनी, हम देखे ना बुढ़ऊ जहाँ धरी ना। तब अगर बीए में होइहैं तो हमसे लागत है 1 साल बड़ा होइहैं, नहीं भौजी? और अगर इंटर में होइहैं तो जानो हमरा ही साथ है। अरे अब उ गाँव में जनते हो सब देर में पढ़ावेला, जब बियाह होइ जाए तो कक्षा 1 में माई दादा नाव लिखावे जात हैं। तो केन उमरिया होए 30-35 के, बियाह होए नौवा लिखावा रहा हो तब इंटर बीए में पढ़त हाँ। ई तो बतिया सही कहो भौजी, हमरे बप्पा ई हमें कक्षा 3 मा तीन दाईं पढ़ाए रहे, मने तीन दाईं का मतलब 3 सलिया वही क्लासों में राखे रहो, पहले आधार कार्ड बनत नाहीं रहा, नाहीं वह हिसाबन हमार बीए फाइनल वाइनल होइ जात। तब मने ऐसे जानो ई, तो बहनी अब जान लियो कि अगर कुल ठीक ठाक बैठ जाए, खेती बाड़ी होई मुताब भर, तो जान लियो बियाह पक्का है, पक्का है सो तहार। भौजी तो यसो दुइये महीना लगनिये रहि गा है। ये मोरी मैया, इतना जल्दी है अपने बियाह के हमरे नंदियो का। भौजी हो, यह बियाहवा कहि दिहो बप्पा करिहैं। ऊ कवन खूबी यह बियाहवा में देखाए गा, अभी इंटर बीए लड़कवा करत है। देखत ही बड़की भौजी, छोटकी भौजी जब बिचौ में टुपुक देती तो बहुते गुस्सा लागत है। और ऐसा मझिलको हई, उन्हों यह मेर ही। हम कुछ नहीं जानी ना है बड़की भौजी, तू ही मालकिन हो घर का। हाँ, बप्पा मत कहि दियो ना कि यही महीना में, दुइये महीना लगनिया है, वही बियाहवा कइके वही भाते भात कइके गौनो दे दिहा हमार। बियाह में विदा कइ दिहा, ठीक नहीं, नहीं डबल खर्चा में परबू सब है। अरे जीजी, देखियो ननदियो का है, या मोरी मैया, जान परे जैसे दिन गिनत ही हो। अरे बहनी, का करबू दादा, कलजुग है, कलजुग। तो हमरे लोग रहन बियाह गौने के दिन सुन लिया जा कि धय उठाया, लड़का सड़का देखा जात है, बियाह गौन हेरा था तो रुआवा जात रहा लुका लुका। हाँ, तब और का जीजी दादा, हमार बियाहवा तय होई गरन, 3 रोज खाना नाय खान, खबर हुई अपने अम्मा से कि जान परे जीजी जैसा बाने के यहाँ चली जा। का हो भौजी लोग, ई छोटको भौजी काहे तोहरे कनवा में चली गई फुसुर फुसुर करे? यहाँ बैठे अंधन आए रह जात रहा का? अरे बच्ची, टेढ़े बैठी रहन तो खड़े खड़े टाँस लाग गए, मारा कहन लाओ जीजी लगा चली ठाढ़ होई। अरे सुना और बात सुनो अपने बियाह का। कहत लड़कवा के ई 12-13 बीघा खेतवा है, एक्का लड़का है। अरे बाप हे भौजी, तब बाऊ जरूर है बियाह करवायो, ना तो जेठानी किचकिच, ना देवरानी किचकिच, ना नंदी के भिजभिज। ऊ काहे दादा, अब कैसे तू हमरे लोग के नंदी है, तो का नंदी के भिजभिज? यह ले बोल दी दखिनहा भौजी। नाहीं तो मने कहूँ बिया जा कही था। हे बड़की भौजी, छोड़ो दादा, ई कुल बात दखिनहा भौजी के बात हमें ज्यादा सुनाई नाहीं है, हमें तो तुहीं से बतवाए का। हे भौजी, सुनाई, अरे जो तो बियाहवा यह करवा दियो अम्मा बप्पा से कहि के ना, खूब स्वरस भिड़ाओ, तब अकेले बाटा हुए, ला ला कुल चीज दिए पहिने ओढ़े क तोहरे लोग का। और तोके जो तो देवरानी जेठानी में पठाई देबू बियाह का, तो एक तिरिन नाहीं देवे पइबे तोहरे लोग का। हे जीजी, तब तो बहु यह बियाह करावे लायक है नंदियो का। जिंदगी भर हमरे लोग कत्ती झाना झपाना लइका आवा करिए निक निक। हाँ रे दखिनहिया सही कहे। चल के अब्बा बूढ़ा बुढ़ऊ से कहा जाए कि यह बियाह करो। अपने मन का अकेला रहिए, लाला निक निक दिहे, पहिना ओढ़ा जाई। फिन सलाह दोनों जनी कुछ करत रही। कानी कहाँ जब ये छोटको भौजाई खड़ी होली ना बड़की भौजी, तो हमार जियरा लहरे तहर होत है, बड़ी खुरपचही, कुछ ना कुछ फुकते होइहैं तोहरे कनवा में। अरे हो देखो दादा, हम नीका बजाय जीजी से कही थे कि हे जीजी, हे बियाहवा करावे लायक है नंदिया का। ला ला कुल चीज हमरे लोग का पहने ओढ़े के दिए, बहाना नीक नीक पहने ओढ़े के पावा जाई। चाहे दादा पूछ लो जीजी से। कि नाहीं जीजी, ना इहे कहन है? हाँ, हाँ, कहे काहे नाहीं है। अच्छा चलो, हर मुँह कर का पूछे पछोरे का। हाँ, हरदम फुरी फुरा करावे लागले ही वर मुँह कह का। लियो, पर गत नंदियो तोहरे सही। अब जब जीजी इतना कही। अच्छा चलो छोड़ो ये कुल बात, भौजी हो जाने रहो, ये बियाह अब तू करायो, हाँ, अब हम सपना सजोवे लागे नहीं बियाह है। अरे दादा, अभी देखो कई दुआर कहाँ कहाँ जइहें, कहाँ कहाँ हेरिहें, कुल जगह जैसे सुनबू तैसे तहक सपना सजोवे लगबू। फिर बोली तू भौजी। देखा तू जीजी कस बिगड़त ही हमरे ऊपर। आ तोर वैसे बतिये रहत है। ये नंदियो, अरे तू टेंशन ना लियो, हम अपने तरफ से ही एकदम मह से सोरस लगाइब हम वापस। अरे दखिनहिया जानत है कैसे डोलाई दे रही है नंदी वंदी मूड़े बोझ हुआ। हे हाँ हो जीजी, आ दादा वरा हाली बियाही बियाही घर खाली हो नहीं। हाँ, वह तो। तनिक सुनो रिया, हे लैलवा रोलिया, तोन्हरिया मने कमो काज कुछ कइ लिया करो रिया। भौजइया अकेला घर मरत यहाँ कई कई, मरत यहाँ तोहरे लोग, तनिक भर कुचरी उचरी बढ़नी बढ़नी ना उठाए पउती हो, ना बर्तन माजे किनारे जाती हो कि चलो भौजाई लोग माजत ही तो लाओ धवाई ली। अइया लोग कुछ सिकत पड़त नाई हो, कवन गुण लइके जाबू ससुरिया मा, वहीं से ओरहन आई कि कवन मेर तहार बिटिया रही दादा। मार मरिन जाबू तोहरे लोग, सयान बयान होई गए हो, काम धाम करे का ना कहाओ, बैठ बैठ कोड़लाचत ही। अइया लोग जा जा भौजाइन के साथे लपटिया काम कराई लियो। हे मैं तन्ने सी प्यारी, तू प्यारा हो मेरा, मैं तेरी गिरी तू छोहारा मेरा। हे दिल तो मेरा हिस्सा करे, हे जानू कच्चे मैं खा लूं तन्या। हे मेरी छाती के लागे रहिए, हे ताबीज बना लूं तन्या। ना से कहुरिया दीदी, ना से। हे नाई लागत दिल तोहरे बिना, नाई लागत दिल तोहरे बिना। जौने दिन तहार हमार बात नाई हुअत, दिन नाही गुजरत, रात नाही काटत, नाही लागत दिल तोहरे बिना, नाही लागत दिल तोहरे बिना। हे बउरवली दीदी, तोहरे गाना से लागत है तू कहूँ कहूँ खेर लिहू। अब ये चप्पलवा निकाल के ना चप्पलिया देबे। हो देखो, कान के का हम हेर लिहन। नाही कहो तोहरे गनवे से लागत है ऐसन ऐसन रगी आयु कि लागत है जैसे केहू खेरियू। कुछ वैसन वैसन सुनी अम्मा ना, पकड़ के नटिया दाब दी, मरे छुट्टी पैबू। और भाभी लोग का जनते ही आग लगाई है भैया लोग से अलगे है। हो देखो, तनी सुनो सब है, ए नहीं देखो, कहा थी कि गनवा रगिया रगिया गाय हुआ, वही से लागत है केहू खेर लिहू। जे निक कर रगिया गाय ले तो जानो कहूँ केहू खेर लिस। चलो कहे खो तो ना से कहो। ई कवन तमाशा तोहरे दोनों जनी करे हो बैठ कर? अरे ऊ का बोला दीदी ना, यह रोली दीदी कहीं चलो ऊ खेला जा अंताक्षरी। हियाड़क पाड़ा ऐसा होई गई दोनों जनी ना, और बैठ बैठ अंताक्षरी खेलत हियो। हमारा ही घत कसर निकरी जब ससुरिया मा जाबू। अबहीं बियाह गौन नाय भा तो नाय जानत हियो। हमहू ऐसे भौजाइन के बल पर देर देर तक मौज से सूतत रहन। और गाँव भरिया मा कोड़िलाची सखी सहेलर के साथे। तो के जब बियाह गौन भा अपने ससुरिया गन, तो वैसन लड़ाका बच जातिन सास पाई गन कि अघात हई। यही नाते जैसन करनी वैसन भरनी। तू तो दीदी आए के ना अच्छा खासा मूड खराब कइ दिहू। ना से केका कहे खरोली दीदी, हम्मे कि तुहाँ? रोली हो, तू इनके पर पिंडम ना पड़ो। ई लैलवा बड़ी दुष्टी बाय। अच्छा, लैलवा दुष्टी बाय। मने रोली दीदी चुप्पी नहीं जाने, मुसुकिया मारे नहीं तब सोझ लागत ही देखम खाली। देखत हो दीदी, फंसाए फंसाए लैला हमें ही राखे ही और ऊपर से चाप चढ़ावत ही कि रोली दीदी गलती रहत है। नाही कहूँ लैला का सब गलती निकाली तो लैला के छोड़ी हाँ। हम कुछ नहीं जानी, ना हम रोली कही थे, ना हम लैला कही थे, हम दोनों जनी कही थे। अब कौनो ओर से अम्मा फिर आई तो बनाई दोनों जनी का अच्छे। हे लैला, चलो ना, चलो कुछ ना कुछ कराए धराए लिया जाए। भाई कहा दियो, कौनो जरूरी है कि दीदी लड़ाका सासु बच जाती, सासु पाई गई तो हमरे लोग ऐसा पाई जाब? के जाना हमरे लोग का नसीबिया नीक हो, सोझे सासु पाई जावा जाए। उहे दीदी का अगर जीजा नीक ना मिला होता तो जान लियो कि चौपटा चारे रहा, घरा भर लड़ाका है। ये तो कहो जीजा है कि तनी भर दीदी वाली कह दिया करत हाँ। जीजे के मुँह तक के तो दीदी वह घर मा रह गई ना, तक कहिए नहीं छोड़ छोड़ वाला होइगा होत। अरे तो क्या जाना हमरे लोग का नीक मिल जाना ही। अच्छा, हम यह देखी था लैलवा, तो हमसे छोट हुआ सु, लेकिन तोरे मन मा बियाह लड्डू हरदम फूटा था। हमें लागत है अम्मा बप्पा का माझा फोड़ के बियाह करे के परी पहले तोहरे। अब देखो कहाँ के बात कहाँ तू ले आयु, खेलतू नहीं मौज से। रहाई दियो, फिर कहियो खेला जाई ना। चाही का बड़े जोर मन लाग है। चली भौजी लोग से कह दी तनी भर पापड़ तरी दिए और चाह बनाई दिए। अमलिया तो हमरेउ लाग है चहिया का, लेकिन तो महतरिया हमरे लोग का ना, हमरे लोग का जिए देती ना। हैं? मारे भौजाई हमरे लोग के हई, कौन जरूरी है कि हमरे लोग काम वाम करी? का हो नंदियो लोग, मने सही कहि दियो कुछु तो सबका मुँह फूल जात है। नैहरे रहो तो अपने बहिन वहिन का डांट गासी के कुछ कराए लियो। अब ससुरे में हई हमरे लोग, कैसे केहू डांटी गासी? आपन सग्गे बहिन रहत ही नैहरे के झापड़ मार दियो कि ना कुछ करावत ही, अकेला हम ही करी थे। और नंदिन का कैसे झापड़ मार दियो, तनी भर छुई दो तो बहुत होइ जाई। वो देखो इनका बतकही। हे भाई, हे भाभी लोग बाऊ, पटीदारी वटीदारी हमरे लोग का ना करो, हमरे लोग नंदी होई, कहूँ जिंदगी भर यहीं जनवासा ना आई छैबे। मने हमरे लोग का तो निहारे चली आयु कि ना कुछ करत धरत हई, और अरगनी पर घामे घंटा भर से तोहरे लोग का साड़ी ऐसे रोज जरत है, झुरात है। इहो ना सोचती हूँ कि इतना कड़ाका घाम होता तो अपन सड़िया वड़िया सौंके रे उठा ले जाई अरगनी पर से। ओ देखो हो, सुने ललकी दखिनहिया, अरे नंदियो को सुनो लैला बहिनी का दादा, ये तो ससुइयो से बढ़ी के होई गई। जान परत है जैसे सास होई गई सास। हाँ दादा, ऐसन निगाह गड़ावत ही। अजी जी देखते हो नहीं, ऐसा गब्बरी रही बड़कौ ननदिया। और गई ससुरिया मतवा भात ही आँख खुला। वाह हाल हो दो जनी खोई जाए देखा करो। अरे जीजी, हो नाई सोचती सब जनी कि जो भौजैया बर्तनवा माजत ही तो लाओ धवाई दी, एक जनी अगर चूल्ह सैंतत ही तो लाओ के जनी बहारी हेली। अच्छा तो वार मोकर हम बताई था। तुम्हरी पंचन के आँख नाय खुलत है, जहाँ जाबो ना तहाँ पता चली। तुमही न जैसन करत रही बड़कौ। अब आखिर हमरे लोग तो केहू के बिटिया होई जौन है घर मान है। करे लैलवा, ऐसा हमरो लोग के बियाह गौन होई जाई, तो हमरो लोग जहाँ जावा जाई, तो वैसे जैसे अभी तो भाभी लोग खड़ी ही, तब ऐसे भाभी लोग के जगहिया पे हमरो लोग खड़ी रहब, और हमरो लोग का ऐसे जैसे हम तो हैं नंदी मिल गई तब, तब काव, पकड़ के खटिया उल्ट दिया जाए, अघाए जाइए सब जनी। जाओ बहिनी लैला, तू तो जहाँ जाबू तहाँ सही झंडी गड़बू। इन्हीं को हम सबसे पहले सुनंग मिली। तो का भाई, सुन के खुशे होबू भौजाई हो। तो का भाई, पाँचों अंगुरिया कहूँ बराबर नाय होत। यही में सबका, जही के होइहैं, केहू का सोझ नंदी मिली होइहैं, केहू का टेढ़ नंदी मिली होइहैं, केहू का चोरू चुक्की मिली होइहैं, केहू का इनरही छिनरही मिली होइहैं। हाँ, यो जेकरे नाय होइहैं, तेकर जानो नीक है। यह तुम्हरी बात हमका तनिको नीक नाय लागत दखिनहा। अरे, अपने जिंदगी में नंदियो के जरूरत होत है, एनहु के चाही घर में, नंदी वंदी बिना घर सून लागत है। हो देखो हो ललका जीजी, आज तो ये बाऊ नंदियन के ओर से होई गई हो। हे बाऊ जीजी, तू बाऊ उल्टो धार चलैलू पलटो। हाँ दादा, कब्बो कब्बो अपना कहे नहीं कि नंदी वंदी ना रहे तब नीक है। अरे मने कहिया कैसा नाई, जान परत अपना नाई केहू नंदी हुआ। तोहरो लोग ऐसे अपने नैहरे करत रही हो बाबू, और यहाँ आए के बड़की ऊ बनी हो। हे भाभी लोग बाऊ जाओ, जौन करे खो कैलो ना, लेकिन चाह बनाए दो खूब बढ़िया और पापड़ तर दियो। अब जौन करावे खोई आ कराए ले भाई। हो देखो अब कब आ कराए लेबू, अब करे जूनी भइले है। अच्छा सुनो भौजी लोग, कब्बो सब्सक्राइब करे के नाई कह जात चैनल, और सबसे कह दो ना कि चैनल सब्सक्राइब कर लिया कि जौने खूब बढ़िया बढ़िया मन से वीडियो नीक नीक दिहा जाए। तब और का भाभी लोग का जान लियो, जब चैनल सब्सक्राइब करिहे तब तो जैसे वीडियोवा डारा जाई तैसे उनके मोबाइल के स्क्रीन पर हमरे लोग का वीडियोवा छप जाई कि हे देखो रोली बहिनी का वीडियो आई गए। वीडियो देखे के साथ साथ झट झट फट फट शेयर करा जा रिश्तेदारी वारी में कि जौने खूब हौसला हौसला खुशी से बढ़िया बढ़िया वीडियो बनाई कि हे सबका हमरे लोग का वजिया पसंद आवत है। बस खुश हो जाई जियरा हमरे लोग का तो और नीक नीक वीडियो देबे और इतना बढ़िया बढ़िया वीडियो देब कि मजा आई जाई और खूब मन लागी आप लोग का। अपन घर द्वार संभारे के साथ साथ तनी भर मनोरंजनो कैलो। अरे अच्छा, कई लिहा जाए चैनलवा सब्सक्राइब, सही बात है। जब करे रहा जाए ना तब वीडियो हंसे डारब, तब जुरते आप लोग जान जाबो कि हाँ वीडियो आई गए, और जब नाई किहे रहा जाए तो नाई जान पावा जाए। अरे हाँ, अब हमरे लोग का नंदी कहा थी तो कई दिहा जाए। और आजे भर कहलो जात है, रोज रोज अब नाई कहा जाई कि सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। नीक नीक कहानी, नीक नीक वीडियो लइके आवा जाए कि रोज कहा जाए चैनल सब्सक्राइब करो। आज खाली कह दिया गा है, यह नंदियो वंदियन के कहे पर कहा जात है। मन करी तो करा जाए, मन करी तो ना करा जाए, कोनो बात नहीं है। और जेका हमरे लोग घर नंदी मिली हुई है, ते वीडियो जरूर यार वार शेयर कर दिया जाए नाते बाते मा। हो देखो, सुने हो सब है, कैसा बदनाम करत ही भाभी लोग हमरे लोग का है। कहत ही जेका हमरे लोग घर नंदी मिली हुई हैं, ऐसन भौजइयो नाई चाहे। अब देख लो समनवा सब जने खड़ी हो नंदिन का पटीदारी करत ही। हे बाबूजी जी, कुकुरे के पूँछ ना सोझ भा है ना होई, चल का आपन आपन काम देखा जाए, इनके लोग के परपिंडम ना बाझो। सही रे दखिनहिया, आओ चली रे, चली का आपन काम देखा जातो। हाँ दादा, जीजी सही कहत हो। जीजी, अरे ना करावे धरावे एको काम साथे नीका है, बड़को कहता गई है। और का, वैसे संतोष मारे रहो, हाल इन्हो लोग का होई तब आँख खुली। ओ देखो, फिर नाई आपन साड़ी साया ब्लाउज लइ गई सब जनी। देखत ही रोली दीदी, ऐसे इनके लोग का कपड़ा बारहो मास गर्मी भर जब तक लूह बरसी ऐसे जरा करत है। ऐसे घामे परा रहि का रंग उड़ जात है। और सूत जरी जरी जल्दी जल्दी साड़ी इनके लोग का फाटे लागत है, तो अम्मा के जू काट कइली, अम्मा साड़ी नाई है। हे, हे रोली दीदी है, अरे चुपाई मार के ऐसे बैठी रहो, आधा से ज्यादा कमवा कइ लेबे तो तब चला जाई। सुनो ई, हे रोली दीदी, ना से हम्मा कहे के रहा, हम सोची था ना कि अपन टोकवा गाय के पूरा कइ दी कि जौने हम अंताक्षरिया जीत जाई। नाही बाबू, अब रहे दियो, अब चलो। तू बहुत होशियार ना बनो, हम्मा ना से कहे के रहा, हम हार जाब कि नाही, हम पूरा करब तब जाब। हे बाबू है, अम्मा आवत ही, हम तो बाबू जाई था ना, फिर से बोल जाब। हो, यस डरपोकनी ही कि चल दिही। हाँ तो नाही कहूँ, तू ना डराओ, हम डरात है अम्मा उम्मा। ए, मजा आइगा वैसे, वठंगी रहब कुछ देर तक, जब चाह वाह बन जाए तब अब जाब सुर्र सुर्र सुरुक लेबे। हे मोर भौजैया जलही, हे मोर भौजैया जलही, मारे ससुर कै ताना मोर भौजैया जलही। हाय रे बपई, ऐसे वठंगन मना कहत है सूतियो जाई। जान परत है जैसे एक झोंक नींद है आवत है, सूतिन जाई तो एक झोंक। हो देखो, यन्हा जैसे घोड़ा गदहा बेच के सूतती हई। तौने पर ये बड़की जिज्जी ललका दखिनहा कहत ही कि जाओ बोलाए लाओ, छोटको आवे चाय पी लें। नंदी हुआ कि नंदी का दुम, हमरे मान कर आए हैं ना जगाए बोगाए। जाई तो कहि देब घर भर पी लियो, अपन जब इनका चाय बसियाई जाई तब उठ के अपन पीहैं।